नहीं है वो। हाँ दीदी। ई ना, एमा संडास करे ले जाते हैं। ए, अच्छा। अब एमा करे देना ले जाते, एमा बैठे दे ले जाते। ए भैया, ए भैया। का भाई? अरे कुछ दे देते यार, भूख लगी बहुत जोर से। ए भाई। भूख बहुत जोर लगी भैया। अरे भूख लगे तो का हम खाना खा ले आई का? पानी ले आई? पीबे? पानी? ई लोटवा कैसन है? अरे बाथरूम में तो करे जात है। नाहीं, हमें पैसा दे दे, हम कुछ खाए ले जाए के। अरे तो यहाँ पैसा बांध के गई आई है। हगई जात है? के यहाँ तू भाई? हम भिखारी है भैया। तू भिखारी है? हाँ। शकल से तो नाहीं लागत है भिखारी है। अरे शकल पे मत जा। हाँ, तो केथप जाई? मेरे अकल पे जा। अकल पे जा। ई कहा था ई? तोहरे घरे खाए हुए थरिया नाहीं का? थरिया? हाँ। का इधर उधर देखा था? हम तोहार एका देखा थे, हम सोचा था तोहरे घरे बाल्टी नाहीं का? अरे यार, बाल्टी में नाहीं, लोटे में हगई जाती, हम बतावत है। हाँ। तोहरे घरे टाठी नाहीं बा खाए बिदु? बा है, काहे नाहीं बा? हमें तो नाहीं लागत बा टाठी खाए बिदु। ई नाहीं, तोहे कैसे लागत आ, ई बतावा। अरे टाठी होत खाए में तो डेकची में खाता, कुल करिखा लागत है। का बात करत है यार भाई? अरे कुल आपन सकलिया देखा, कुल ऐसा ना जाना डेकची में मुंह डाल के आई है तू। अरे यार, हम तो अरे यार, तू जाबा कि नाहीं, हम मैदान करे जाती, तू माहा चापे है। इतना जोर जोर आई गयो बाबा। कबे इधर आओ। हाँ? अच्छी बताओ। हाँ। ये खेतवा में कई कौन भीख मंगाता है? खेतवा में? हाँ। खेतवा में आवत रहे ने। हाँ। कुकुरे के डर के मारा हमें आवे के पड़ा ऐसे खेते खेते। अरे खेते कुकुरे के डर के नाते ना। हाँ। तू कटाबो करबे बच्चा खेते खेते जाता है। काहे भैया? लड़किया सियान औरत मेहरारू कुल बाहर जाए के समय भव सबेरवे तू आई है भीख मांगे। बचा रहा ए भैया, सही सही बताई तो है हम। हाँ। भिखिया मांगी थे ठीक बा, लेकिन हमहू मनई है। अरे वो हम जानता ही यही। हाँ। तू बरधऊ बनबा, कटाबा आज जा। जा देखा तू कटाबा। अरे भाई, ये तो सही सही ना कहत है। चलत है ये डंडवा पकड़ के ऐसे चलत है कि जाने पहुँची जाए दिया। अब भाई दूर बा है। आराम आराम से यार, बहुत अरे मोट मोट रे। तोहरे कथो आराम से हो। हे, हे, के है? दीदी भैया है, के है, कहाँ जाती है हमारे घर में? अरे तोहे नाहीं देखात का? भिखारी है हम। भिखारी है? हाँ। तो भैया के घरवा में लिया जाता है, अरे भिखारी भौजी है। काहे गरमात हऊ? काऊ गरमात है? तब मांगे चाहे भैया भिक्षा ले जाए, यहाँ आराम से बैठे चाहे दुआरे तो हैं, तू सीधा घरे मोलियान जाते हैं। अरे नाही, हमार नजरिया नाही पड़ी। आन्हर है का तू? आन्हर है भैया, तो बोलावे चाहत रहा ना, तो घरे तू सीधा रेले चला जाती है। अरे भौजी, तू रहे रहे गरमान जात हऊ। अरे भैया, हम का ए दीदी, हाँ? ई तो डेकचिया आपन हवै। धत, भिखारी डेकचिया आपन बनवत है, वो आपन डेकची कहाँ पाई जाई, बतावत? नाही दीदी, हम चीन्हत है, आपन नहीं हवै। नाही, आपन नाही। बच्चे हन लगे हन, ओहे खेलत रहन, फेंक दे रहन, हमका लागत हन चुराई ले हैं। ए भैया, हाँ? ए भिखारी, ई डेकचिया कहाँ पाया है? जो मारो। ए हरिया मोहना कहीं बोला? हाँ, भैया। हाँ। ई भिखारी तू बतावा, ई डेकची कहाँ पाया है? ई हमार है भाभी। तोहार है? हाँ। पाया कहाँ तू? ये हमार माई दे रही। तोहार माई ना दे, जब तोहार माई है। हे दीदी, जब इनकर माई है तो का कहिए न, इतना हट्टा कट्टा शरीर लेके भीख मांगत है। कहो भैया, तोहन लाज आवे चाहे अपने ऊपर। नरेगी, नरेगा करते इतना तब पाई जाते। निक तोहार भगवान शरीर दे, हाथ गोड़ रहे हैं। एक चीज तोहे बताई? हाँ। एक टाइम तू उपवास करत होबू, हम सब तीन टाइम खाए वाले मनई। का दीदी, मांग के खाता तब तीन टाइम खाता है? तीन टाइम खाई, तीन टाइम। तो डेकचिया ई हमार हवै। नाही, हमार है, मन निशानी नाही लगा तो आज। ए भैया, ई डेकचिया माजे ना रहे, देखा करिया करिया बा, ई हमार डेकची दे दा। आ तोहे भिक्षा लेना ना, दुआरी बैठ के मांगा। सीधा घरे में दूसरे दुआरे होता, बहुत मार खाता। ए भौजी, हाँ। इतना तड़का मत, ठीक बा? तड़कत नहीं है भैया, हाँ। जौन सही बा, सही बतावत ही है, समझा? ए देखा, जा ताऊ जिन बात करना, तो भाई एक हाथ मार जाए, ढंगला जा, समझा कि नहीं? अरे भौजी, काहे मरबू बतावा, हम का करे, तोहार का बिगाड़े है? गाय घरे मलियान जात है। अरे हम नाई देखे। ई डेकची हमार ऊपर चढ़ा दा, डेकची छोड़ा। ये हमार होय। गदेला खेलत रहन, एक डेकची हमार हो, बताई क्या? ये हमार होय। हाथ है मार डेकची दा, यहाँ तू बहुत लात खाबा, हम बताई हमार हो, हमार। ए भिखारी, हाँ? ई तोहार डेकची है? हाँ। का निशानी अम्मन बा तोहार है? बतावा अब। आई बतावा तनी। का निशानी बा? तोहरे सब कम कौन निशानी बा? देखा। देखाई? का ये हमार हुआ, एमा कुछ ना, देखा? एमा कुछ ना लिखा बा। ई का है? कहाँ? अरे त पलटा जी न तब भाई लगब लगावई। कहाँ लिखा बा? अरे भिखारी, हम देखावत है। देख कहाँ लिखा, देख। अपनात कहाँ था? छोड़ दिया बस, तई कहाँ था? ए, एमा कुछ लिखा ना है तब। इधर देखा। देखा। कहाँ? देख ला, पी लिखा, पी से पूजा। अब कटकुटी जौन बा ना, हाँ। डेगची छोड़ दिया ना, तो ऐसे ना कटकुट कइ देबइ। छोड़ दिया। और ये डेगची ला मार ना भगवा। ए, हमार डेगची दे दे। ना देबइ। शर्म नाहीं आवत, इतना अच्छा शरीर, जाए कतौ मांगता खाता, माई है, भीख मांगे जाए कतौ सूरत बम्बई कमा, समझा? जीभ लपलपावत है नदी का। ई डेगची हमार रहा, हम लइ लिए, समझा? और रही निशान वाली बात, निशान तोहका दिखाई दे। हाँ। हम तो कहत हिय, ए भिखारी, हाँ। तू भैया जवन गलती कइ दिहा ना, अब दूसरे दुआरे ऐसन जिन किहा, ठीक बा? हाँ। इतना हट्टा कट्टा शरीर ले, हाँ। कतहु बनी मजूरी करता, पौता पेट भरे खाता आराम से, और चला है जन छुछुआ। बियाह हुआ भाबा कि नहीं? अरे, कैसन मनइया हंसत पागल है तो। तू पागल है, तब ये हाफ माइंड है, ये मांगेंगे। भैया भिखारी हो, हम तो ई कहत रहे, कौनो बात नाई। चला, तू अपन हंडा ले लिहू, ठीक बा? हंडा ले लिए ना, ठीक बा ना? लेकिन वो हम खुश नाई है, हाँ। तोहार दिल दुखित ना करब, चुराए होबा, कुछ समझ के चुराए होबा कि ले लेत है, घरे ले चलब, एमा कुछ बनाई खाबई। का, वे काम बनाई थोड़ी बैठा है। भिखारी बैठा, तो हे दीदी, हाँ। कहत हन बनाई न त का करता है अम्मा? ई छोटका तू समझत नाई है। हाँ दीदी। ई ना, एमा संडास करे ले जाते। ए, अच्छा। अब एम्मा करे देना ले जाते, एम्मा बैठे दे ले जाते। अरे मोरी माई रे। और कहाँ तू पगला है का? का? ई पिछवाड़ा बैठते तो फूट जाए डेगची हमार। आई है। ए, ए भिखारी, चला। जवन तार खुशी रहा ना, जवन तार खुशी रहा, उहे हो रच के बैठा। बैठी? हाँ, बैठा। अब का करबो? देख ना कुछ बस। देख छोटकी। ना, इना देवान समझा ना। कर रे। ना, इना देवान का कुछ मार भगा ओए, दे। ए, ए भौजी, ए भौजी जौन है बड़ी चाचड़ लागत है। ए देखा, ज्यादा बुआ जी ना थी, डचिए घर का पास फाट जाता है। समझ के बोला, भिखारी हन, आने आई हन, ऐसे केहू के उदास देख ना ऐसे दे दे, तनका सबके रोज रोज के मन बढ़ जाए। शांत रह तई, भगवान के दिया बहुत कुछ बा। ए भिखारी, बैठा तू, बैठा रच के। बैठा, हम तोहे देत ही, खाली हाथे तोहे न भेजब, बैठा। हे, वो धान फैलाए भौजी, वही कौनो बढ़िया चीज दुहू। हाँ, बैठा, हम लेके आवत ही। ठीक बा। हाँ, छोटकी। का? ताके जिन हरो कन। देख, हमने तो लिया जाए, घर में कुल चुरा के ले चला जाए, तो हम बहुत आए भिखारी दान दे। ए भौजी। का है भाई? हाँ, भौजी लगत दिल दरिया बा का? मारा बे खाट ना तब तार मुड़ी या कैती ना कैती होई जाए। चोर कन्नी के यहाँ के। बड़ा जोर तड़का था। जैसे ऐसा लान जना गदेला हवा जैसे बरसात में बिजली तड़के। हाँ। हाँ। भैया भिखारी। हाँ। हे दीदी, हे देखा, ऐसा लग बैठा जना गदेला हवा ए भिखारी तोरे बा का? अरे, हाँ? नहीं, हाँ। एम्मा हम ले, या अपन चीज ले, चदरा, हाँ, चदरा ले, मतलब, चदरा ले, ठंडी में ओढ़े भी समझू नहीं। एम्मा लइके नहीं चुराए है तू ना? हमें बिच्चा द बस। हमारे लड़का मतलब, चोट नहीं है। हाँ, हमरे भदेलिए जैसे एम्मा लड़के नहीं चुराए है का? छोटका चेक करे चाहे। केहू लड़के जान ए, पहचान हम चदरा ले समझू, पहले लाई, पहली बात तो हम इमा डाला हमरे झोरी में हम चली, नहीं, समझू? दीदी, जाए। नहीं, नहीं, डालम ना, तू डेकची सहित ले जा। डेकची ले जाए? हाँ, ले जा। जा भिखारी, लेकिन ऐसन गलती दोबारा जिन किया, ठीक है? जा। अब कतहु बनी मजूरी कई खाई लिहा करा। और ई मांगे वाला सिस्टम छोड़ दे, समझा कि नहीं? और केहू घरे में दोबारा लिया है जी, जा। ए भौजी, हाँ भाई। एक बात कही? हाँ, कहा। बुरा तो ना मनबू? नहीं, ना माना। आओ भौजी, हमें घूर घूर देखत है। तार चाल फाल करत है, नहीं चाहिए, नहीं है, तोहई घूर घूर देखत है। बतावा जल्दी से, का भवा? गुस्सा उस्सा उतना ना? नहीं ना गुस्सा भिखारी। तू वह तुआ के साग खाए रहू का काल संझा का? हाँ, खाइत रहे, तोहई कैसे पता? कैसे पता भाई, बताऊ बे? तोहरे दतवा में लगा बा। रुका रहा, दादी, तोहई बताई थे ना। रुका रहा।